जियरा में जियरा मिलायो, बलम गुना एक्को न पायो। बलमा के खातिर हलवैया बसायो, सेर सेर लेडुआ खिलायो, बलम गुना एक्को न पायो। बलमा के खातिर अहिरा बसायो, फूकी फूकी दूधवा पियायो, बलम गुना एक्को न पायो। बलमा के खातिर ननदी बसायो, रात रात सेजिया सुतायो, बलम गुना एक्को न पायो। जियरा से जियरा मिलायो, बलम गुना एक्को न पायो। बड़की जिज्जी, गोलगप्पा तो घर ही खाए लीन जात बा, लेकिन बहुत दिन से हमार समोसा खाए के मन कहत है बड़की जिज्जी। कहियो मंगाओ बहरे से समोसवा बड़की जिज्जी। जब एतरा खाए के मन कहत बा तहार दखिनहा, तो कहियो कल्लू पापा के साइकिल पे आगे बैठ के चली जाओ होटल में, बैठ के जेतरा मन कहे ओतरा समोसा खाए लियो। जब एतना लायकदार होते ललका जिज्जी तब का रहा? 4 दिन से कही थे उनसे हम कि साइकिल पे बैठाए के लई चलो, हमें होटल में समोसा खवाए दियो, हमें समोसा खवाए दियो। कहा था हमें मेहरारू साइकिल पे बैठाए के लई जात, हमरे शरम लागत है, घरे बनाए के समोसा खाए लियो। मेहरारू लई जात शरम लागत है कि आपन मेहरारू लई जात उन्हें शरम लागत है? वह ढकेलुआ के महतरिया का साइकिल बैठाई के रोज लइके जात है आगे, चाट, चाउमीन, समोसा होटले बैठाई के कुल खवावत है, तब नाई उनके शरम लागत। आपन मेहरारू लई जात उनके नाक कटत। ढकेलुआ के महतरिया के लइके जात है साइकिल बैठाई के कलुआ के पापा? तब मने का अउर का, वन्हे तो हम अपने आँखी देखन है साइकिल बैठाई के लई जात। उ तो हम नाई कहन कि मर्द मेहरारू महिया झगड़ा हुए, उ तो बात बात पहिया आज हम कह दिहन। अरे मोरी माई, अब तो हम लुटि गएन, बर्बाद होइ गएन मोरी माई। बड़की जिज्जी, हमरे चुलबुली के पापा अच्छा है कि हमरे सिवा केहू का आँख उठा के तकते नाई। काहे हंसत है बड़की जिज्जी? अरे ललका, एतना भरोसा मर्दन पर नाई करे के चाही, जेतना भरोसा तोहरे दुई जनी करत हो। तब्बे, तब्बे एतना गुल खिलावत है। मर्दन के आगे लड्डू धरा रहे तो मर्दे नाई खइहैं। तू का जानत है कि हमार मर्द हमरे सिवा केहू नाई ताकत? अरे वही कल्हिये, कल्हिये चिंकिया के महतरिया का साइकिल बैठाए के लइके जात रहे, हम देखेन। तू कहाँ देख लिहू बड़की जिज्जी हमरे चुलबुलिया के पापा का साइकिल बैठाए के घूमत? कल्हिया गए नहीं रहे बजरिया साग सब्जी खरीदे, तो वही बजरिया में देखन है घूमत रहे लइके। ओ my God, हमरे चुलबुलिया के पापा ऐस नाई कर सकते। कुल कह सकत है मर्दे, मर्दन के ऊपर भरोसा न करो एतरा। बड़की जिज्जी, बुरा ना मानियो, बुरा ना मानियो बड़की जिज्जी। जब से हमरे कलुआ के पापा बड़े जने के साथ धरे ही, उनके साथे दिल्ली बम्बई रहे लगे, घरे दुआरे रहे लगे, तब से वही बिगड़ गए। नाई वे हमरे सिवा केहू के ताकत नाई रहे। हमरे कलुआ के पापा हमें बहुत चाहत रहे। हम सपने में नाई सोचे रहन कि हमरे कलुआ के पापा केहू का और का लइके घूमिहैं। सही कहा थे दखिनाही, एकदम सही कहा थे। जब से बड़े जने के साथ धरे दोनों भाई, तब से बिगड़ गए। ई संगुत से बिगड़ गए दखिनाही। ना बड़े जने बम्बई जाते, ना हमरे सके मर्दे बौराते। अपने रंग मा एकदम से ढार दीन, ढार दीन अपने रंग मा बड़े जने। का मजाल रहा हमरे सके मर्दन का कि हमरे सबके सिवा केहू पलक उठाए के ताक लिए, लेकिन एकदम से बिगाड़ दीन बड़े जने। हाँ, हाँ, बोलबू काहे नहीं? तोरे दोनों जनी का मर्द दूध के धोवा है। जान परत है केहू जनते नहीं है, जान परत हमें कुछ पता नहीं है इनके दोनों जनी के मर्द के बारे में। छोट छोट रहे दोनों जने तब्बे हमार गौना है, जात रहे बगिया में भैंस चराए, वहीं गाँव भर के बिटियन कहीं आँख मारत रहे, रोजे वरहन आवत रहा बूढ़ा अच्छा खूब मारत रही, आ झूठे हमरे उनके ऊपर लक्षण लगावत। वनही सबके देखी के हमरे चिंकी के पापा बिगड़ गए हैं, नहीं हमरे चिंकी के पापा ऐसे नहीं रहे, तोरे सबके भतार के देखी के आज जौन हमरे ऊपर लक्षण लगावत ही। ई तो बतिया बड़की जिज्जी सही कहती है, सब जने वैसे रहे, केहू काढ़े बनावे लायक नहीं रहे, सबका शादी ब्याह होई गया रहा, सब तनका सुधर गया रहे, लेकिन फिर से सबके जवानी छाई लेहे बाटे। और लड़कन पड़कन के बियाह गौन करे कहिया, तो सब जने अपने बौरान है। ई दखिनहा बहुत मुँह छुट्टिन होई गए हैं, न जाने छोटी न जाने बड़ी, जौने पावत ही तौने कहे लागत ही। अरे अब दुआरे महारे निकरे लागी ना, चार जनी लगे उठे बैठे लागी, सबके सिखाए पढ़े में आवत ही, तो जौने पावत ही तौने कहे लागी। अब ये हम केहू के सिखाए समझाए में नाई आएन बड़की जिज्जी। एका जनती न हो तू कि कलुआ के पापा के जैसे हम सुनेन ई बतिया कि केहू दूसरे मेहरारू के लइके साइकिल बैठाए घूमत है। यह बतिया सुनते हमरे देहिया में आग लाग गए बड़की जिज्जी। सब कुछ मेहरारू बांट सकत ही, लेकिन आपन मर्द नाई बांट सकती। लेकिन अब हम का करी बड़की जिज्जी, यह बतिया सुनेन हम अपने आप का रोक नाई पाएन बड़की जिज्जी। गलती होई गई, हमें माफ कइ दियो बड़की जिज्जी, सॉरी बड़की जिज्जी। अच्छा ठीक है, कौनो बात ही नहीं है, लेकिन इतना अपने अपने मर्दन पर सब भरोसा ना करो, अपने मर्दे का सब ध्यान दियो अब। ठीक है बड़की जिज्जी। अच्छा ठीक है, चलो अब खाए लीन जाए। आ एतना मर्दन खरती साइड में धई देहे है, ये घूम टहर के आई है, उनहु सब आपन खाए ले हैं। भौजी लोग, 15-20 पूड़ी और दे देती हूँ, बहुत बढ़िया बना बा, बहुत टेस्टी बना बा, बजरिया से बढ़िया बना बाटे। पेटवा तो भरि गा, लेकिन मना नाई भरत बा भौजी, और दे दो पनिया पुड़िया। बच्ची लोग, पेटवा भरि गा बा तो मनौ अब भरि लियत जाओ। अभी हमरे सबका खाए नहीं है तरह बा, हमरे सबका खाए लिए दियो। काव बड़की भौजी, मुँहे मुँह झूठ बोलत हऊ? जेतना कुल्ले धरा बा, ओ कहत हऊ कि थोरे बाटे, यही मा से हम्मे दे दियो। खाली तोहरन सबके मुँह बाय खाए का, और केहू मुँह नाई बाय खाए खरती? ई जौन देखत हऊ धरा है, उ मर्दन खरती धरा है खाए खरती। कहाँ से दे देई? अपने मा से दे देई? यतरा मेहनत से जरी मरी के हमरे सब जनी बनायन है इतना बढ़िया पानी पूरी, और पहिले तोहरे दुनो जनी के बैठाई के खवाए दियन है कि जितना मन कहे उतना खाई लियो। इतना खाए पिए के बाद ही महिया तोहरे सबके जौन बचा है, जौन हमरे सब लइके बैठे ना खाए खरती, तौने तोहरे सब जनी मांगे आए हू, "दे दियो, दे दियो।" तोहरे सबके शरम नहीं लागत? एक ठो दे देबू तो का होई जाए? आ एक ठो तुही खाई लेबू तो का होई जाए? इतना खाए के तहार मन कहत है, जाऊ बिहान बजारे में जितना मन के उतना खाए आयु। आज खाए के मन बा तो देते नहीं, बिहान बजारे भेजत ही खाए का। हम तो कहत ही दे दो बड़की जीजी, नहीं मार देहैं टोना, जितना खावा नहीं जाए उतना हालत खराब होई जाए, बाद में डॉक्टर खिया से उतरे के दवाई लावे के परे। ठीक कहत है, दखिनही दे दीत बा। ले हमार प्लेटवा लइ जा, दुनो जनी बांट के खाई लिहू, झगड़ा उगड़ा न किहू, हम दूसर बनाई के खाई ली थी, लेकिन अब और मांगी वांगी ना। देखत हो भैया बहनी लोग, कितना दलिदरिन हमार नंदिया ही, कितना इन्हें सबका खवाए दे, लेकिन इनके सबका पेट भरत नहीं, खाही खाए हरदम उतारू रहत ही। अगर हमारे वीडियो आप सबका पसंद आवे तो एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद भैया बहनी लोग। लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।